अयो जी, इधर कोई अपना वाला तो नहीं दिखता जी। इधर नॉर्थ इंडियन दिखता जी। इधर क्या है, कोई के धंधा नहीं होता जी, तो हमारा वाला कैसे दिखेगा जी? इधर वाला तो खुद अपने गांव में दिखता जी। इधर प्रयागराज संगम नहीं होता तो हम भी नहीं दिखता इधर। इधर कोई बड़ा इंडस्ट्री नहीं होता, इसीलिए हम लोग इधर नहीं होता। हमारा गांव में इंडस्ट्री होता तो इधर का लोग उधर काम करने का वास्ते होता। इधर नॉर्थ इंडियन लोग हमारा साउथ इंडियन में ट्रेन में भर भर के आता जी, उधर काम ढूंढता। अभी कोई हमारा वाला नहीं दिखता जी, तो हमारा भाषा कैसे समझेगा? अपने वाले को ढूंढ के क्या करोगे जी? प्रयाग नहाने को आया है तो प्रयाग नहा के चलेगा। हम ओक लड़की को ढूंढता जी, वो जो वायरल गर्ल है ना, आंखें भूरी भूरी होती, उसका नाम क्या बोलता जी, याद नहीं आता मेरे को। हाँ, वो मोनालिसा करके नाम होता जी। हम उसको लेकर साउथ इंडियन में तमिल फिल्म बनाएगा जी, तब लोग बहुत देखेगा। ऐसा लड़की का साउथ इंडियन फिल्म इंडस्ट्री में बहुत मांग होता है। हमने वीडियो में देखा है कि इधर ही कुंभ में वो रुद्राक्ष बेचने को आई है, लेकिन उसको सोशल मीडिया वाले परेशान करता जी। हम उसको परेशान नहीं करेगा, हम उसको ऑफर करेगा कि तू मेरे फिल्म में काम करेगी। अलख निरंजन, हर हर गंगे। बाबा जी नमस्कार। नमस्कार बच्चा, नमस्कार। बच्चा, सीधे हो जाओ, वेशभूषा से तुम यहाँ के नहीं लगते हो। बाबा जी, हम साउथ इंडियन होता। बाबा जी, हम इधर को आया है संगम नहाने को साउथ इंडियन से। हमारा वाला कोई नहीं होता, हमारी भाषा समझता नहीं कोई। हम साउथ इंडस्ट्री सिनेमा का एक डायरेक्टर होता जी। इधर एक लड़की रुद्राक्ष बेचती, उसकी आँखें नीली नीली होती। अच्छा अच्छा, वो लड़की तो गांव चले गई। हमारे तरफ से कोई सहायता हो तो बताइए, हम क्या सहायता कर सकता हूँ आपकी? हमको गाइड का जरूरत है जी। गाइड? गाइड है, एक बच्चा है आपके लिए। अरे कल्लू, कहाँ है बचवा? यहाँ आओ जल्दी, देख, साउथ के वेशभूषा में केहू आए बा। का है बाबा जी? अरे तू इधर आ, मैं इधर ही रहता, हियाँ आवा। इनका देखा था, ये अपन दक्षिण भारत के हैं, हियाँ आए हैं, इनकर भाषा केहू समझ नहीं पावत, ये तमिल उमिल बोलत हिन, तो हिंदी टूटी फूटी बोलत हिन, इनका गाइड की आवश्यकता बा। ये एक लड़की के हेरत हैं। अरे वही लड़की के हमहू हेरत ही, ओकर नाम मोनालिसा है, नीली नीली आँखी बा। तू का करबा ओका? सोचत है ओकरे साथे मिलके प्रयागराज कार्टून बनावे के। का? हाँ, प्रयागराज कार्टून में ओकर रोल देबै। ओका रील देबे? अरे रील देब, रील, अभिनय। अच्छा, अच्छा, अच्छा। देखा बेटवा कल्लू, ये हैं दक्षिण भारत के, अपने कुंभ में आए हैं प्रयागराज में, तो ऐसा वैसा कौनो गलत काम मत करा जिससे बेइज्जती होए अपने प्रयागराज के। नहीं, नहीं, ऐसा कुछ ना करबै। तुम क्या बोलता जी? अन्ना जी, हमारी कोई सहायता हो तो बोलिए, नहीं मैं जाऊं। ये छोटा लड़का हमारा गाइड करेगा, तो आप जाइए। हाँ, तो अन्ना जी सबसे पहले स्नान करेंगे या उस लड़की को ढूंढेंगे? हम सबसे पहले संगम ले चलो मेरे को, मैं उधर स्नान करेगा। आइए हमारे पीछे पीछे। और तुम्हारा नाम क्या बोलता जी? कल्लू। हाँ, हल्लू। हल्लू नहीं, कल्लू। हल्लू, हल्लू। यार, तुमको कितने बार बताएं? अरे अन्ना जी, मेरा नाम है कल्लू। हल्लू, हल्लू। वो हमारा साउथ इंडिया में नया पिक्चर है ना जी, अल्लू अर्जुन, तो वही तुम्हारा अर्जुन छोड़ के तुम्हारा नाम अल्लू होती, बहुत हमको अच्छी लगी। कल्लू, कल्लू। हल्लू। लगत इनका अन्ना के दो बार, तीन बार डुबकी लगावे पड़ी, तब इनका दिमाग तनी हरहराई, तब समझ में आवे। कितना बार से कहते कल्लू, कल्लू, समझ में नहीं आवत बाटे। ओ हल्लू, तुम मेरे को गाली देती अपनी भाषा में? हम आपको गाली नहीं दे रहे हैं अन्ना साहब, हम ये आपको समझाने के प्रयास कर रहे हैं कि हमारा नाम कल्लू है, कल्लू। वही तो हम तुमको बोले थे जी, अल्लू जी, हमको स्नान करवाओगी जी, गंगा डुबकी लगाओगी जी, क्या यही संगम है जी? हे भगवान। अच्छा अन्ना जी, आपका क्या नाम है? क्या बोले थी? What is your name? नाम, नाम वेणुगोपाल अय्यर। वेणुगोपाल अय्यर। चिन्ना स्वामी, मित्तू स्वामी, वेणुगोपाल अय्यर। अय्यर। परम्बितूर चिन्ना स्वामी, मुत्तू स्वामी, वेणुगोपाल अय्यर। अय्यर। श्रीनिवासन, यज्ञ परमपीर, वेणुगोपाल, चिन्ना स्वामी, मुत्तू स्वामी, वेणुगोपाल अय्यर। अरे बस, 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 अय्यर साहब, बस। बहुत हो गया, पकाई डलबा हमका। हमहू फिल्म देखे आई। अय्यर जी, ये फिल्म वाला नहीं जी, ये सच्चे में हमारा नाम होता जी, इतना लंबा चौड़ा। ए साले, इधर कल्लू कौन होता रे? कल्लू हम ही, क्या काम है? मैं मुंबई से आयला है, बहुत बड़ा डायरेक्टर है अपुन का। क्या बोलता तू? बक बक तो तू ही करत हा, हम का बोली? बोलत तो तू ही हा। ए साँड़े, हिंदी में बोलने का क्या? मैं मुंबई से आयला है। मैं इधर को पता लगाया तो पता चला कि इधर कोई कल्लू है। कल्लू से मेरे को मिलने का है क्या? कल्लू तो हम ही है, बतावा का काम है? तो मैं फिल्म का बहुत बड़ा डायरेक्टर है, बोले तो बहुत बड़ा। ते एमे हम का करी? हमार कौन योगदान है? हमका हीरो हीरो लेबा का? ए चल चल साँड़े, ए हवा अंधे, पतली गली से निकल। तुझ जैसे कालू कालिया का मैं वेटर का रोल भी नहीं देता क्या? ये प्रयागराज है, अब सुनो हमारी बात, ये प्रयागराज है, यहाँ अलबी तलबी छांटोगे ना तो इतनी मार पड़ेगी ना, सात पुश्त याद आएगी, समझे क्या? अब भैया बाबू से बात करत है तो साँड़े साँड़े कह के ऊपर चढ़ावत है बम्बैया। नमस्कार, हम बम्बई से आए हुए हैं, हम डायरेक्टर हैं, हमारा नाम है रंगो रंगीला। आ गया ना लाइन पे, भैया बाबू कहत है तो साँड़े साँड़े कहत है, हिंदी बोल। बोलिए, क्या काम है? आजकल मुंबई की बॉलीवुड फिल्म ठंडी पड़ी हुई है, इसलिए टीवी में देखा, सोशल मीडिया में कोई मोनालिसा लड़की है जो वायरल हो चुकी है, नीली नीली आँख है, मैं उसको ढूंढने आया हूँ। उसको अभी फिल्म बनाऊंगा तो मेरा फिल्म ज़्यादा चलेगी। देखिए श्रीमान, आपका काम बाद में होगा। दक्षिण भारत से ये आए हैं अन्ना को ही ढूंढने के लिए, और मैं वचनबद्ध हो चुका हूँ उसको मिलवाने के लिए इनसे। मैं मुँह मांगा पैसा दूंगा। पैसा गवा तोहार तेल ले, हम प्रयागराज वाले हैं, वचन दे दिया तो दे दिया। कल्लू जी, अब कुछ नहीं हो सकता क्या? डबल पैसा ले लो। अब भाई खींच के मारब दुइ तमाचा, तो कहबा प्रयागराज वाले मारे रहे गए रहे संगम में। नहीं, ऐसी कोई बात नहीं है। बम्बैया साहब, पैसे से मत तौलो, पैसा तो हम लोगों के पास इतना है प्रयागराज वालों के पास, कि तुम जैसा बम्बैयों को खड़े खड़े खरीद लें। चलिए निकलिए, अभी आप, हम अन्ना को दे दिए हैं जबान। अन्ना जी, चलिए दूसरे घाट पे, उधर कहीं मिलेगी, हमको पता है, हमारे खबरियों को पता होता है, हमको मिलेंगे तो बताएंगे। आओ ना जी, हम भी हैं बम्बैया डायरेक्टर रंगो रंगीला, ऐसे पीछा नहीं छोड़ेंगे हम, फिल्म तो बना के ही रहेंगे, चाहे जो भी हो जाए। ये अल्लू अर्जुन आ गया पुष्पा 2 लेके, हमारा लोग का तो बाजार ही बंद कर दिया, एकदम दुकान ठंडी पड़ी है। यही एक चांस है कि अगर मोनालिसा मिल जाए तो उसको हम बम्बई ले जाके एक फिल्म बना लेना, कहते चार चांद ला जाए हमारे पिक्चर में, फिर बम्बई वाला फिल्म इंडस्ट्री एक बार फिर चमक जाए। नहीं, ये साउथ वाले ना धूल मिट्टी डाल के मूंद देंगे हमको, हम भी इनके पीछे पीछे चलते हैं। अन्ना जी, देखिए, ये संगम है, स्नान करना हो तो कर लीजिए। अयो जी, हम करेगा जी, चलो। अब भागल अच्छे में, चलो। जब तक अन्ना हरे नहात हैं, तब तक झिनकुआ के फोन के पता कैली, कहूँ देखान बा का। हेलो, हाँ कलुआ बोल। अरे यार झिनकू, नीली अखिया वाली देखान का? कौन नीली अखिया वाली? जवन आए वो उज्जैन एमपी से रुद्राक्ष के मेलवा बेचे वाली। मेला बेचे वाली? रुद्राक्ष के माला बेचे वाली आए बा ना, जवन यूट्यूब पे फेमस बा। अच्छा, वो अबहीं इधरे तो परेशान दिखात रही, मार कैमरा लेके ओकरे पीछे भाग रहे, बड़ी गुस्सा रही, पुलिस वाला दौड़ाए ने। कहाँ है? सेक्टर नंबर 5 में। तू कहाँ है? हम सेक्टर नंबर 18 के बगली है, घाटे पे। एक ही बहुत भीड़ बा, ऐसा है सेक्टर नंबर 32 से होके आए जल्दी से। अरे तो साँझ हो जाए 32 नंबर से होके आवे में। लेकिन 5 नंबर कहते वीआईपी बाटे, ओके आवे ना देही। हमरे पास वीआईपी ही बाटे, हम उन्हीं के लेके आवत है। तू का समझत है कल्लू के? के वीआईपी के बा? अरे साउथ सिनेमा इंडस्ट्री के केउ बा। अन्ना हन का? हाँ, हाँ, अन्ना ही हन। जल्दी आवा, इधर ही बा। कल्लू जी, कुछ पता चला मोनालिसा का? हाँ, पता चल गया है। चलिए, हम आपको लेके चलते हैं। सेक्टर नंबर 16, हमको पता चल गया। अब मैं अपना वीआईपी कार्ड का इस्तेमाल करके पहुंचूंगा डायरेक्ट मोनालिसा के पास, लेके रफू चक्कर हो जाऊंगा बम्बई। फिल्म का शूटिंग होगी मोनालिसा। अरे अन्ना, अन्ना, मिल गई, मिल गई, यही है मोनालिसा। अरे बाप रे बाप, ये तो मारत बाटे। अरे क्या तुम मोनालिसा हो? मोनालिसा, मोनालिसा करके पगलवा दिए हो सुबेरे से। अरे अन्ना जी, ये तो वॉशिंग पाउडर निरमा वाली लड़की है। फिर बोला बदतमीज गलत बात। अरे बहन जी, हमको क्षमा करिए, मैं ये बोल रहा हूँ कि आप वॉशिंग पाउडर निरमा जैसी दिख रही हैं। अच्छा अच्छा, ऐसा बोला, नहीं तो अभी एक चाटा और पड़ता। अरे बस कर, बस कर, एक ही चाटा में तीनों तेरे लोक दिखात बा। अरे कल्लू जी, मोनालिसा कौने लोक में है? तुम यहाँ पीछा नहीं छोड़े बम्बैया वाले। कल्लू जी, मोनालिसा का एड्रेस पूछने वाला ये कौन होता जी? मुंबई से आया हुआ डायरेक्टर है ये। आप चिंता मत कीजिए, आपको जबान दे चुका हूँ। बहन जी, हमारी वजह से अगर आपकी भावनाओं को ठेस पहुँचा हो तो हमें क्षमा कीजिए, आप जा सकती हैं, हमें गलतफहमी हो गई। कबे झिनकुआ, तै तो कहे रहे कि ही मिली। अबे यार कल्लू, तुम एकदम लंठा ही हो का यार? तुमको हम बोले थे कि यहाँ मिली, ये थोड़ी बोले कि हम यही है। यार तोरे आगे खड़ी रही, हम सोचे यही है, लपक लेई। तो लपकाई वाली बीमारी जवन गाँव से चली आवे हियाँ ना, कौनो दिन और लात खाबे। अरे यार, केहू बताए जिन गाँव में, नहीं बेइज्जती होइ जाई। जात ही कहीं और हेर, अब मिले तो फोन करे। ठीक बाटे, जात ही। मोनालिसा, ए मोनालिसा, कहाँ हेराइ गऊ हमार करेजा? अब ई कौन बवंडर है, देखी त। ए, इधर आ। अरे सुखे काका, तू हियाँ, तू का करत है मर्दे? हम हियाँ बियाह करे बरे हेरत ही मोनालिसा के। ऐसे धरे बा का? देखत है तना जरे बड़े बड़े मनई हेरत है ओका फिल्म बनावे बरे। हमारे पीछे है बम्बैया वाला डायरेक्टर, हमारे पीछे है साउथ सिनेमा के। अरे हम बियाह कर ले तो हम हीरो होइ जाबे और हीरोइन, बढ़िया पिक्चर बनाउब। हमका मिल जाए, हम इनका अन्ना का सौंप देई, जेका जवन करे के तवन करे। वैसे तोसे बियाह उआह केहू करे ना, फालतू बकवास जिन करे, नहीं मार खाबे भाई। यही एक ही मोनालिसा जैसे मिली रही वॉशिंग पाउडर निरमा वाली। हाँ, हाँ, गई, गई, हमसे टकरान न। गरियाए होई? नहीं यार, वो कहा है सॉरी अंकल। बेइज्जती कर दिया ना, बेइज्जती करवा लियो, बेइज्जती करवा लियो। ए, यहाँ रास्ते में भीड़ क्यों लगा रखे हो, हाँ? चलो निकलो यहाँ से। अरे साहब चालू जी, अरे चालू पांडे जी, अरे मोनालिसा के देखा का कहूँ? कल उसको बहुत सोशल मीडिया वाले कैमरा लेके पीछे पीछे बहुत तंग कर रहे थे, इसके लिए सबको भगाया। फिर बाद में वो अपने गाँव चली गई गुस्सा के। ओकर गाँव कहाँ बा? एमपी, मध्य प्रदेश, उज्जैन में बा। अब कौने जगह बा, हमका नहीं मालूम है। बस रास्ते से हट जाओ, रास्ते में आवागमन चालू करो। ओके काका, पतली गली से निकल लो बस, इज्जत के भालो पर उधर मत करो। ए बम्बैया मेल, सुबेरे तुलसी एक्सप्रेस या महानगरी पकड़ के निकल लो बम्बई। हाँ। ए यार, कौनो जुगाड़ हो तो कर दो, डबल पैसा ले लो। अब कान खोल के सुनो प्रयागराज के असली कहानी। पहले बात, फिर बात, और जब ना पड़े तो लात ही लात। इतने देर से प्रेम से समझा रहे हैं तो समझ में नहीं आ रहा है, हाँ? तुम लोगों के पास इतनी गर्मी है पैसा का, हाँ? पैसा का गर्मी मत दिखाओ, कितनी बार बोल चुके हैं हम। हिंदी में समझा रहे हैं, हिंदी में। गंवई में समझाए तब समझ में आ गया क्या? ए यार, जा रहे हैं, तुम तो गर्मियान जा रहे हो। अन्ना जी, वैसे आप रुके कहाँ हैं? वो प्रयागराज स्टेशन के पास एक छोटा सा हमारा वाला तमिल होटल है जी, हम उधर ही रुका जी। अच्छा, हम उस होटल को जानते हैं, आप वहाँ चलिए, जैसे ही मिलेगी हम आपको फोन कर देंगे, आप अपना फोन नंबर दे दीजिए। आओ ना जी, ले, ये मेरा फोन नंबर है जी। हाँ, हाँ, हम वहाँ आके आपको फोन करेंगे, जैसे ही मिलेगी हम उसको आपके बारे में सारा कहानी बता देंगे। फिर उसके कोई गाँव के मिल जाएगा, बातचीत कर लेंगे, बुलवा लेंगे। हम उसका सुरक्षा का पूरा गारंटी देता जी। हाँ, ठीक है, ठीक, चलिए। भैया बहिनी लोग, यह वीडियो से निजी जीवन के कौनो संबंध नाही बा। यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनावा गवा है बस। महाकुंभ मेला में आइए और आनंद उठाइए, गंगा स्नान कीजिए, अफवाहों पे ध्यान मत दीजिए। चैनल को सब्सक्राइब कीजिए, एक घंटा वाला बटन दबाइए। प्रयागराज कार्टून की तरफ से आप सभी को हार्दिक बधाई एवं अभिनंदन। प्रयागराज महाकुंभ में आप सभी का स्वागत है कल्लू की तरफ से।